आपने देखा हमारे बीच नेताजी, आज का हमारा शो नेताजी हगते हगते। हमें फिर बकचोदी कर रहे हो। हमें नेताजी हंसते हंसते तक हगते हगते था बे। हाँ? सही में पूरे बकचोद पत्रकार हो तुम, सही में। जी, आप सबका स्वागत है हमारे इस न्यूज झंडू टीवी में। मैं झंड गणजरा आपका स्वागत करता हूँ। आप देखिए, आज हमारे साथ एक नेताजी हैं। नेताजी आए हुए हैं जो कि काफी दिन से उतलाए हुए थे कि हमारा इंटरव्यू लिया जाए। तो हाँ नेताजी, अमा ई का जनता क बतावत हा, का जनता क बतावत हा? बकचोदी पेले पड़ा हा। और उनकी अंग्रेजी का पेले पड़ा हा, बकचोदी, हाँ? हाँ, अंग्रेजी का पेले पड़ा हा? अरे हम देसी नेता हई, तो अब जनता हमार बात कैसे समझी? हम देसी जनता के नेता हई, तो जनता ऐसे हमार बात अंग्रेजी में थोड़ी समझी, अंग्रेजी पेले पड़ा। का बकचोदी पड़ा? और ई का बतावत हा कि उतलाना है नेताजी, हाँ? ई सब पब्लिक के बतउबे तू, चूतिया समझे, हाँ? काट दे, एका सब काटा, एका काट दे, हाँ? एका सब दिखाया ना पब्लिक के। अच्छा, अच्छा, हाँ नेताजी। जी नेताजी, कहना कि देसी आदमी है, गंवई देहाती अवधी भाषा में इनका इंटरव्यू लेना है, तो नेताजी कहना है कि अवधी भाषा में इंटरव्यू लिया जाए। हाँ, तो नेताजी आप बतावें, आप इस क्षेत्र के नेता हटें, माना जाना नेता है, आप इस जनता के लिए का करे हैं, कौने प्रकार से जनता के मदद करे हैं, का सेवा करे हैं आज तक, ई जनता के कौने बेस पे आपका साथ दे ई जनता, मतलब का करे हैं आप आज तक, कौने प्रकार से ई जनता के चूतिया बनाए पाए हैं या फिर जनता के वाट लगाए पाए हैं कि जौन हिसाब से जनता आपके वोट दे? बहुत कुछ करे ही, बहुत कुछ करे ही जनता के लिए हम। लॉकडाउन में हम स्वयं घर घर जाए के 2 रुपया वाला पार्ले बिस्कुट बांटे रहम, 2 रुपया वाला पार्ले बिस्कुट बांटे रहम। हाँ, और 2 रुपया वाला पार्ले बांट के लोगन के पेट भरे रहे हम। अभी जान ला, हम इतना बड़ा काम किए रहे। जी, आप 2 वाला बिस्कुट बांटे हैं, अबे तक 2 रुपया वाला पार्ले जी, तो एहमा का लॉजिक है आपके, का लॉजिक है? काहे बर 2 रुपया वाला बांटेन? हाँ, अब तो फिर वह बकचोदी वाला एक सवाल कइ लिहा, मगर ठीक है, जवाब देब हम। ऐसा है कि 2 वाला पार्ले था, पार्ले 2 वाला आवा था, पार्ले 5 वाला, अरे पार्ले तो 20 वाला आवा था, तो का हम 20 वाला बांटत रहा पब्लिक के? बतावा। अब भाई सरकार के पैसा से अपन कमात खात है, बंगला संगला बनवाए ले है, रोजी रोटी चलती है। अब सरकार के पेले पड़ा ही धीरे धीरे। अब तुहूँ चला है वहीं बकैती मारे, पब्लिक के जनवावत है 2 वाला पार्ले, 2 वाला पार्ले काहे का जरूरत है? ये सब काट देना छोटू, ये सब दिखावे के नहीं आए। इन ससुर हम, इन पूरा आहे आधा बकलोल ले सारे। हाँ तो नेताजी, हाँ, आपसे एक और सवाल, बहुत ही कीमती सवाल, जनता के लिए सबसे कीमती सवाल। तो आप जौन आजकल समस्या है, भूखा नंगा बच्चा टहरत है रोड पे, तो आप ई, मतलब, आप भूखे नंगे बच्चन के लिए का कह सकत हैं? का कह सकत हिन आप भूखे नंगे बच्चन के लिए? ई बहुत बढ़िया सवाल करे हा तू। पहिला, चश्मा उतरत है का यार? ठीक नहीं है। ई पहिला बार तू कायदे के सवाल करे हा। हाँ, तो हम ए पर कहे चाहब कि हम भूखा नंगा बच्चन के लिए हमार पार्टी 1000 चड्ढी बनवावत है। हम 1000 चड्ढी बांटब, पूरा भूखा नंगा बच्चन के पूरा चड्ढी पहनाउब, आराम से चड्ढी पहिर के टहलिहीं राजा की तरह। हाँ, तो आप जैसे कहत ना चड्ढी बंटवइहीं, तो ई चड्ढी, जौन चड्ढी आप बंटवइहीं, का ई चड्ढी पे आपके पार्टी के लोगो रही? जैसे कि सब देखा गा है आज तक कि जौन भी पार्टियन कुछ भी बंटवावत हिन, तो अपने पार्टी के लोगो लगवाए देत हिन। तो का आपके भी लोगो उ भूखे नंगे बच्चन के चड्ढी पे आपके पार्टी के लोगो रही कि ना रही? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हमारी पार्टी के लोगो रहेगा, हमारी पार्टी के लोगो रही। और लोगो ना रही भाई, जनाई कैसे कि हमरे पार्टी के आटे? हाँ, हम चूतिया दिखाई थी। ये बड़ी अच्छी बात कही आप। अन्य पार्टी सब आपन लोगो चपकावत है, और का कहते हैं, सारी सरकार लोगो चपकावत है, हम काहे ना चपकाई अपन लोगो? हम अपन लोगो, हर चड्ढी पे, हर चड्ढी पे हमार लोगो रही बढ़िया, ठीक है कि नहीं? जैसा कि आप देखत हैं, जनता बहुत गरियावत है वर्तमान सरकार के, जौन भी राजनीतिक पार्टी है। और आप का कहे चाहत हैं, आपके पार्टी जैसे, मतलब, आप कौने तरीके से बेरोजगारी दूर कर सकत हैं? बेरोजगारी के लेके बहुत बड़ी चर्चा है अपने देश में, अपने क्षेत्र में, अपने राज्य में, अपने जिला में। तो आप का कह सकत हैं, बेरोजगार लड़कन जौन लौंडे टहरत हैं आजकल, जनता यह लौंडेन के आजकल बेरोजगार हैं बेचारे, तो का कह सकत हैं आप उन्हन के लिए, उन्हन कुछ उद्धार हो आपके माध्यम से, आप का कहे चाहत हैं नेताजी ऊपर? हाँ, हाँ, सही, सही, यहू सवाल सही करे हा। हम बेरोजगार लौंडन के लिए, जौन है क्योंकि भटकत हैं, लौंडियाबाजी करत हैं, बेवड़ई करत हैं, उन्हन के लिए बहुत सही रोजगार ढूंढे हैं। हमरे पार्टी में आवे, हम सारे लड़कन के लिस्ट निकरवावत है, सब लड़कन के लिस्ट निकरवाओ, और जेकरे जेकरे पास दुपहिया है, जेकरे जेकरे पास दुपहिया है, उ दुपहिया वालन के गाड़ी में फुल तेल डलवाओ। हमरे पार्टी के प्रचार करे दिन में, संझा की 100 ठे रुपया देब, और ओकरे अलावा एक शीशी उहउ मिली। हाँ, एक शीशी टॉनिक, टॉनिक। आजकल लड़कन चाही ना, बेचारे दिन में खटिहीं तो टॉनिको चाही, बेचारे थका मांदा रही तो। हाँ, का तू का समझा? जानत है तू कितना बकचोद पत्रकार रहा। तो हाँ, आपने देखा हमारे बीच नेताजी, आज का हमारा शो नेताजी हगते हगते। फिर बकचोदी खेल रहे हो। हमें नेताजी हंसते हंसते तक हगते हगते था बे। हाँ? सही में पूरे बकचोद पत्रकार होते हैं, सही में। आज के बाद मैं जब कैबिनेट मंत्री बन जाऊंगा ना, इनका चैनल बंद करवाने वाला हूँ। बहुत बहुत खराब काम कर रहे हैं। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ नेताजी, हाँ। तो हाँ नेताजी हंसते हंसते आपने देखा, आपको बहुत अच्छा लगा होगा। सॉरी नेताजी, हाँ, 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 हिंदी बोलत ही, बोलत ही। हाँ, तो जैसे कि आप देखा था, आप देखे नेताजी हंसते हंसते, तो आपके कितना अच्छा लगा। आप लोग के नेताजी जाते जाते कुछ कहे चाहत हैं, आप नेताजी की बात सुने, ओकरे बाद आपके वीडियो समाप्त हुई। हाँ, हाँ भाई लोग, जैसा कि आप इन हमार वीडियो शूट करें, आप तक हमारा आवाज़ पहुँचाएं, तो हाँ, इनकर जौन भी चैनल है, आदर्श बागी कॉमेडी कह के है, तो इनकर चैनलवा तनी के सब्सक्राइब कर देही और बेल आइकन दबाए देही और वीडियो उडियो लाइक कर देवा करें, सब्सक्राइब कर देही, सबसे पहले आप तक वीडियो जाई और हमार आवाज़ आप तक पहुँचत रही बराबर। धन्यवाद।